जब से ठंडी परे जाए, एक्को दिन चना के साग हमरे बना नाही। कहे पतोहियन जा नोच लाया, बना के खवा दे एक आध दिन चना के सागवा। लेकिन तीन तीन जनी यहाँ, एक्को जनी ना सुनी कि लाओ जाई लाई नोच के बना के खवा दे बूढ़ा का। जानी बहिनी, एक जनी यहाँ सोवइन से ना छुट्टी पउती, और एक जनी यहाँ रीला बनावती रहती जब देखा तब। एक्को जनी के सुनती नहीं कि लाओ, ले जाई के नोच के चना के सागवा बना के बूढ़ा खवाए दे। अब हमार गर्ज होए खाए के तो हम अपन नोच के ले जाई, बनाई, खाई। हाँ बहिनी, का मतलब है बेटवा पतोह रहे, जब अपने का सुख ही नाहीं बाटे। बतावा, अपने हाथे न बनवाई खाए का बाटे, तो का मतलब है बेटवा पतोह रहे? हाँ बहिनी, तोसे बतलात बतलात हम चना के सगवो नोच लीन। अब चली देखी बनवत ही तीनों जनी कि नाहीं बनवती। बड़का पतोहियो, ए बड़का पतोहियो। का भा बुआ? जब देखा तब बड़का पतोहियो, बड़का पतोहियो करत जात है। अरे बड़का पतोहियो, चना के साग बहुत दिन से खाए के मन कहत रहने, उहे नोच के लाए ही, तनिक बनाई दे तू। बुढ़न चना के, तोका हमारी नजर आई थे? छुटकी हरे ना कह सकतू कि चना के साग बना के खवा दिए तोका? तनिक सोवत रहे, सोवत पहाड़ कई देहे बाटू तू हमार। जब देखा तब बड़की पतोहिया, बड़की पतोहिया करती रहत हूँ। इतना जो ठंडी पड़ती बाटे, हम चना के साग बनाउब ना बुढ़न चना के। जाए छोटकी कह दिया बनाई दे, तोका चना के साग खवाई दे बनाई के। जाते सोवे हम। कहे के बहिनी, हरे मेरे तीन तीन पतोह बाटी। कहत ही बनाए दिया बड़की पतोहिया तनिक चना के सगवा। कहत यहाँ हम ना बनाउब। जा छोटका के कह दिया बनावे का। जात ही बहिनी, देखी छोटका का कहे से देखी बनवत ही कि नाहीं बनवती। बुढ़न चा, अब का खड़ी बाटू? जा तू ना छोटकी कह दिया बनाए तो खवा दे चना के साग। जाते सोवे हम। अच्छा ठीक है बड़का पतोहियो, ना बनाबू तो जिन बनावा, जात ही छोटका पतोहियो को कह दिया बनाए देंगे। बतावा बहिनी, सोवइन से सारा दिन छुट्टी नाहीं पावती, जब देखा तब सोवती रहत ही। जाई देखी छोटका का करत बाटी, छोटका का कह दी बना के खवाए दे हमका चना के सगवा। पल पल न माने टिंकू जिया, टिंकू जिया, एक सुख मंजन जैसे है पिया। टिंकू हमारे फैशन का दीवाना, जोर जोर से गाएगा ना, जोर से गाएगा ना। छोटका पतोहियो, ए छोटका पतोहियो, चना के साग नोच के लाए ही, चला ये बनाए दिया, खाए के बहुत मन कहत बा हमार। बूढ़ा टूढ़ा है के, तोका हमारा नजर आए के साग वाग बनावे खातिर, बल्कि जिज्जी ना कह पाऊ बनाए खवा दे, बहुत साग खवासी बाटू। तनी के रील बनावत रहे, बूढ़ा टूढ़ा है के, आई सब बेकार कई दिही। हम तो कहे रील बना के जाइए भाई, वायरल हो गया, वायरल हम। ए आई के बूढ़ा टूढ़ा चना के साग खवासी बाटी। अरे छोटका पतोहियो, बड़का पतोहियो के लगे गए रहे, हमके बनाई दे ये चना के सगवा, तो कहीं हम जात ही सोवे, कहीं जा छोटका कह दिया बनाई दे। जब मोटका भैंसियो न बना के खवाई चना के साग, तो हम न बना के खवाओ चना बना के साग वाग। जा छोटकी के कह दिया बना के खवाई दे। अरे छोटका पतोहियो, रह दिया सब जनी बना के खवावे के हमका चना के साग, हमका खाए के होए तो हम अपन बनाई खाई लिए भाई। बूढ़ा टूढ़ा नहीं के, जा अपन बनवा खा, बहुत चना के साग खवासी बाटू। चला बहिनी, मजे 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 चना के साग भात रोटी बनाई जाए। अरे बहिनी, चूल्हा पर के चना के साग भात रोटी बहुत बढ़िया लागत खाए में ठंडी में। गैसी पैसी पर के साग वाग नीक नाई लागत। अरे बहिनी, ई ठंडी में धोए, काटे, बनाए, बहुत थकाई लाग गए। अब बनाई लीन बाटे, खाई ली जाई, आराम करी। कहे के बहिनी, हमरे दो दो तीन तीन पतोह बाटिन, लेकिन तनी के कहे चना का साग बना के खवाई दिया, एक्को जनी नाई सुनी। एक जनी सोवे से ना छुट्टी पावती, एक जनी रीला बनावती रहत ही। कहे के बहिनी, बेटवा पतोह बाटिन, लेकिन ये बुढ़ापा में केहू नहीं बना के खवावे को राजी बाटे, अपने हाथे बना के खाए के परत बाटे। अब खाए ली बहिनी, जाई आराम करी, बहुत थकाई लागी गए बाटे। आह, आह, बहुत गठिया पिरात बा, बहुत जोर मुड़वा पिरात बाटे। भुलाई बड़की पतोहिया का, कह दे तनिक हमार गोड़वा मीज दे तेल लगाई के। हे बड़का पतोहियऊ, बड़का पतोहियऊ, हे बड़का पतोहियऊ। लागत बाटे बड़का पतोहियऊ हरे सोए गए बाटिन, ए खातिर बोलत नाई बाटिन, लेकिन बहुत गठिया पिरात बा, तिनको रहाई से नाई बाटे। आह, आह। का बा बूढ़ा, रतिया बस सोने पहाड़ कइ दिहे बाटू तू हमार? का भा बाटे जौन मार बड़की पतोहिया, बड़की पतोहिया चिल्लात बाटू तू? अरे बड़का पतोहिया, बहुत हमार गोड़वा पिरात बाटे, तनिक तेल लगाए के मींज दे तू। बुढ़न चाव, अपना बस पहुड़ी बाटी, हम चली इनके आबादी रात के तेल मींजी, तेल नहीं फेल मींजब, लाया के दे देता बाटे, अपन तेल वाला मींज लिया। अच्छा ठीक है बड़का पतोहिया, तेल वाला के दे दिया, हम अपने हाथवे मींज लिया भाई। बूढ़ा टूढ़ा नहीं के, ले तेल लाके दे दिया बाटे, अब अपने हाथे मींज लिया। अब जाते हम पहुड़े, हमका गोहराऊ जी ने का जान ली हूँ। अरे बड़का पतोहिया, यही मुड़वा जिनके हमारे धर दिया तेलवा। बूढ़ा टूढ़ा, मारे यहाँ जीव बिया दिहे बाटी। न दिन में पहुड़े मिला इनके मारे, न रात में सोवे मिला था बाटे। छोटकी पतोहिया का बलाई, के जन उहे गोड़वा हथवा हमार मुड़वा मींज दे, ठोंक दे, आराम हो जाए। हे छोटका पतोहिया, छोटका पतोहिया, हे छोटका पतोहिया। का बा बूढ़ा? केथा काया मारती बाटू? जब देखा तब रतिया कहीं तोरे चैन बाटे, छोटका पतोहिया, छोटका पतोहिया करता बाटू। अरे छोटका पतोहिया, हमार गोड़वा मुड़वा बहुत पिरात बाटे, हमरे नींद ना आवत बाटे। तनी के तेलवा ठोंक दिया तू मुड़वा मा, लगाई दिया तू गोड़वा मा। बूढ़ा टूढ़ा नहीं के, का चाहत बाटू? अपने मन से छोड़ के तोहरे लगे आई ठंडी में सोवई हम? अपन मींजा खूंदा, मुड़ गोड़ चाहे जिन मींजा खूंदा, लई दे दे दवाई, आ खाए के सोई जा, आ ढेर के अब चिल्लाओ जिन। अरे छोटका पतोहिया, अच्छा दवाइया पनिया लाके दे दिया, हम खाई लेई। अरे मोरी माई हो, तनिको बर्दाश्त नाहीं होत बाटे, इतना गोड़वा उड़वा, मुड़वा उड़वा पिरात बाटे। ले बुढ़न चना के, दर्द के दवाई लाई बाटे, एक लोटा पानी लाई बाटे, दवाई खाई के सोई जा। अब हमका गोहराओ जिन, एका जान ली। ठीक है छोटका पतोहिया, धई दिए दवाइया, पनिया खाई लिए, अब हम जा सोवा तू। इतना जोर गोड़ मोड़ पिरात बाटे, नींद ना आवत बाटे, कहे तनी के तेल लगा के मींज खूंद दिए जा। दुई जनी यहाँ, दुनो जनी नाहीं सुनी। भैया हरे तो हियाँ बैठा बाटे, जाई भैया हरे से बताई का कि पतोहिए हमार कहा नाहीं करती। कहत भैया हरे से हमरे डेरी लागत ही बाटे, अब का करी, लेकिन कहे तो परबई करे। जात ही देखी ते, कही तो भैया हरे से देखी का कहत ही। भैया, हे भैया, कहत ही, तोहरे सबके मेहररुअन का कुछ करे के कही थे, तोहरे सबके मेहररुए हमार कहा ही नाहीं करती। ढेर दिन से सोचत रहे कि भैया हरे से कही, कही, लेकिन डर के मारा हम तोसे दू जने से कहत नाहीं रहे। अरे माई, ते बताए काहे नाहीं हमसे सबसे? हम सबे चले जाई तो कामे, इनका सब जौन मन करता उहे करत ही। हमरे बुढ़ापा महतारी के कहा नाहीं करती एक जनी। अरे भैया, इस तरह नाहीं बोले लाई बाटे, हमरे पास एक आइडिया बाटे। अरे छोटका, कौन आइडिया बाटे? बताओ जल्दी से फिर। जाना भैया, मलकिन हरे का माइक कह दे लालच दे, लालच। कह दिए का कहथिन, हमरे पास 50 लाख का हार बाटे, और जे करे वही का देबै। देखा दुनो जनी कैसे न अब माई के कहा करत ही। हाँ माई, छोटका सही कहत बाटे। अब मलकिन हरे का लालच दे, लालच। देखा तोका टाइम टाइम से खाना पानी सब देइहैं, सब जनी करिहैं। ठीक है बेटवा, सही कहत बाटे। अब ये बिहान करब हम। हेलो, हाँ बिटिया, कहत है बिटिया, जैसन अपने घरे बनवत खात बाटू, वैसन चली आवा हमरे घरे बनाऊ खाऊ। अरे बिटिया, एक रोटी हमहू के बनावन मिले अगर रहबू तऊ। आ जानू बिटिया, 50 लाख का हार रखे बाटे, जितना जगह जमीन बाटे सब हमरे नाव बाटे। अगर हमरे घरे रहबू, हमार सेवा पानी करबू, तो उ हार आ जौन जगह जमीन बाटे सब तोहरे नाव कई देबै। अरे लड़की, ई बूढ़ा का कहत बाटे? ई निके लगी 50 लाख का हार बाटे, आ सब जगह जमीन बूढ़ा के नाव बाटे। अरे लड़की, अपना सबको कतौ गलती तो नाहीं कई दीन गवा? अरे बड़की जिज्जी, हमहू के लागत बाटे, अपना सब को बहुत बड़ी गलती कई दीन गवा, जो बुढ़िया कहा नाहीं करा गवा। ये खातिर बुढ़िया अपने बिटिया का बोलावत बाटे, 50 लाख का हार रखे बा देवरे और जगह जमीन। अरे बड़की जिज्जी, अगर अपने बुढ़िया अपने बिटिया का दे दी, तब तो अपने सबके रोड पे आई जाए हुए, अपने हाथ में कुछ ना रह जाए। अरे बिटिया, जनती नहीं है, अब जे हमार सेवा करे वही के हम देबै। आ जानी बिटिया, अब तू हमार सेवा करबू तो तुहिन का तो हम देबै 50 लाख का हरवा जगह जमीनिया, रानी बन के रहबू रानी। ई खातिर कहत बाटे चली आवा। अरे बड़की जिज्जी, हम तो कहत बाटे चला बुढ़िया केतना सेवा करे होए, जहाँ बुढ़िया अपना सबको 50 लाख का हरवा जमीनिया दई दे, नहीं तो अपने बिटिया का दई दे। हाँ ललकी, सही कहत बाटे। चल बूढ़ा के इतना सेवा करे होए कि का कहथिन बूढ़ा अपना सबका दई दे जना 50 लाख का हरवा जमीनिया उमीनिया, नहीं तो बूढ़ा अपने बिटिया का दई देइहैं। अपने सबके हाथ में तो फिर कुछ ना रह जाए होए। अम्मा, हे सासू अम्मा। का भा पतोहिया हरे? अरे अम्मा, ई कहत बाटे कि का जरूरत है बिट्टी का बोलावे खातिर? हम ललका तो बाटे तोहार सेवा करे खातिर, तू जौन कहबू तौन हम सब बना के खवाउबे तोका। कौनो जरूरत ना बा बिट्टी के बोलावे खातिर। अरे बड़का पतोहिया, हमका विश्वास नाहीं बाटे तोहार दू जनी का। का जनी सही कहती है कि झूठे कहती बाटू? हाँ, अरे सासू अम्मा, हमहू बड़की जिज्जी सही सही कहत बाटे। बिट्टी के जिन बोलावा, हमहू बड़की जिज्जी जौन कहबू तौन तोका बनउबे, खवाउब, कपड़ा लत्ता सब धोबे, लेकिन बिट्टी के जिन बोलावा। अरे सासू अम्मा, जब ललका हमहू तोहार सेवा करबे, 50 लाख का हरवा जमीनिया हमहिन सब के नाव करबू ना? ई तो हम तोका दू जनी का लालच देत रहे, लालच कि अगर हमार सेवा करबू त 50 लाख का हार जमीन तोहरे नाव करबे, हमरे नाव तो कुछ नाहीं बाटे। एकर मतलब सासू अम्मा, तू ललकी का हमका उल्लू बनावत रहू? 50 लाख का हार आ जमीनी के लालच देत रहू? जा कहीं लगते झिनकू के पप्पा से बतावा हम। जा तू ना बताऊ तू ना झिनकू के पप्पा हरे से। हमार बेटउने हमका बताने कि इनका दू जनी का लालच दिया, तब ये दू जनी तोहार काम करिहैं।